तो कहो लटकू भैया, प्रधनवा तोहार बड़ी दुर्गत किहिस हो, बहुत मारिस तुहें पुलिस कहो? अरे कुछ पूछबे न करो काका, कुल उल्टा लटकाए मारिन है, बह मार मारिन है। जबरदस्ती कहाँ एक ठो कागज पर दस्तखत कराओ, हम मना रही कि नाई करब, यही नाते कुल बह मार मारिन। 24 घंटा मरबे किहिन है खाली। जब हमार थोड़े देहिया मजबूत न होत, इतना टहल बूत न करत होइत, तो हम जेहलिया के अंदरवे निपट गए होइत। लेकिन भगवान सोच रहे, कागज पुर्जा मजबूत रहा, बच के चला आएन काका। तो ये सबके बहुत बहुत हम एहसानमंद रहब, सारी जिंदगी एहसान मानब काका। ना ना, उ कुल तब ठीक है, जैसा अब तू बच के चला आए, वैसे खुशी के बात कही तो कौनो होबे न करी। बाकी ई बताओ लटकू, जैसे तोहार सारी जिंदगी वही प्रधनवा के पाछे पाछे लागे बीत गए, हरदम हाँ हजूरिन करत रह गयो तू। जब प्रधान गाय भैंस कह दिहिन होई, तुहूँ ओका भैंसिया कहो होई, तबो तनिको भर मुरौवत नाई किहिस तोहे साथे कहो। बे काका, भाई, तू सब ओकरे बारे में कुछ जानते नाई हो। उ मनई नाई सार, चंडाल है, चंडाल। बहुत कमीना मनई है उ। जौन गउँवा में गौशालवा खुली है सरकारी, ओमहन सरकार दुइनो जून के हिसाब से एक एक गाय के रुपया देत है खवावे खातिर। कहाँ खवावत है कुछ? अबहीं परुइया 40-50 गाय इकट्ठे जौन मरी रही, तौन वही नाते सारे के मरी रही, चारा तक नाहीं देत जनवरवन का। अब लहसिया गइयन के परे परे केतना रोज गंधान है। तब जेसीबी बलाए के सार खोदवाए के एक्के गड़हा में 30-35 गायन के लहास सार गाड़ी से। बहुत कमीना मनई है उ। स्कूलवा के लड़कवा जौन जात हैं छोटवार छोटवार, उनके खनवा तक ढंग से नाई बनवावे। सार ओकरे बारे में कुछ भी जतना तोहरे सब सोचत होबो, ओसे 150-200 गुना कमीना मनई है उ। पूरे छपिया ब्लॉक में जतना प्रधान है, उन सबसे घटिया ही है सार। अपने बप्पा के जाली दस्तखत कइके कुल रुपयवा बैंकवा से काढ़ लिहे सार। उनके दादा वही सोच में मरि गए। ओकरे बारे में कुछ बोलब बेकार है काका। हमें छोड़ी दादा, अपने बाप का तो छोड़बे न किहिस उ, तो हमें कैसे छोड़ देई? पूरे ग्राम सभा में जय जने पेंशन बनवावे गए, सबसे 200-200 रुपया लेत है। जतना आवास पास किहिस, उनसे सबसे 20-20 हजार रुपया लिहिस है। लाटरिन घर पाछे दिहिस, हर लाटरिन पर 2000 रुपया लिहिस है। ओकरे लिए रुपया माई बाप है। ओकरे बारे में काका कुछ कहो न, ओकर पढ़े पढ़े हम जानित है, बहुत दर कमीना मनई है सार उ। तब ई हरदइया प्रधान कैसे होइ जात है सार, जब उ एतना कमीना है तब? तो काका, उ गणित बैठाए लइ गए है सार, समझो न, ऑफिसिया बनाए है, वही में प्रधानी के चुनाव के 3 महीना पहले सारा गुणा गणित लगाए जात है। एक ठो डायरी बनाए है, वही डायरी में पूरे ग्राम सभा में कौने कौने जाति के कै मनई रहत है, उनके कै वोट है, कुल गणित लिखे है। जवन जाति जवने चीजी पर ढेर विश्वास करत ही, आस्था राखत ही, उहै टहल वह पुरवा जाए को करत है। कुछ दारू पर, कुछ मुर्गा पर, कुछ कपड़ा लत्ता पर, कुछ रुपया पर खरीदत है एक एक वोटवा उ। कुल 2-2, 3-3 हजार रुपया ले जाए मुँह में हुर दियत है उ सबके। तो काका, जब तक ई वोट बेचे खरीदे वाला सिस्टम नाई बंद होई, तब तक जान लो बदलू प्रधान बदल नाई सकते यह ग्राम सभा में। ऐसा चाहे जवन सीट हुए, पिछड़ी सीट हुए तो ललकू का पाले है उ, वन्हे प्रधानी लड़ाई दियत है। एससी एसटी हुए थे तो बहुअरिया का हरवाही पर राखे है, वन्हे लड़ाई के जीत लियत है। महिला हुए थे तो आपन मेहरारू ठड़िहाई दियत है। उ बहुत मने काउ कही तुहें, ओकरे बारे में कुछ कहे सुने भरे के नाई है। ई तो बड़ा ताजुबी बात तू बतावत हो लटकू। अब ई बताओ, ऐसे सारे से मुक्ति कैसे मिले हमरे सबका? गाँव में तो कुछ विकास के काम नाई के, सारे कौधियाला भरे के, न नाली बनवावे, न खड़ंजा बनवावे सार, न कौनो और विकास के काम करे। आखिर जवन रुपयवा सरकार देत ओका कुल करत का है? बात मारे बाबू, तू कुछ नाई जानते हो भाई एकरे बारे में। जतना रुपया सरकार भेजत है ग्राम सभा के निधि में, वकर यही सेक्रेटरी से लइके ब्लॉक और विकास भवन, सीडीओ, यनही सब में हिस्सेदारी लागत है। कुल सब काम होत है कागज में, कागज में होइके चला जात है आपन वहीं प्रेम से सारा खाना पूर्ति होइ जात है, आधा तिहा प्रधान खा लेत है, बाकी सब अधिकारी खा लेत है। मनरेगा मा पूरे गाँव भरे मा कम से कम पचासन जने के जॉब कार्ड बना है। कबो देखेउ केहू टहल कर? और जे टहलिया करतौ हैं, ते कगजवे में कइ लेत हैं। अब बैंक देखत होबो, प्रधान के साथे जात हैं, काहे से प्रधान सबके खाता से रुपया निकलवावत हैं और सबका 100-100 रुपया दे देत हैं, बाकी सब अपने जेबी में धइ लेत हैं। इहै होत है आजकल। जे हम जैसा जानित है कुल, तो हमें साग सब्जी के, थोड़ा दारू पिए के रुपया, तीज त्योहार पर 100, 200, 500 दे देत हैं, अपन मुँह बंद किहे बैठ हन हम, हमें का मतलब है वैसे? सब आदमी स्वार्थी है काका, सब आपन भला सोचत है, केउ गाँव के बारे में कहाँ सोचत है? हमही तुही हन, कहाँ सोचित है कि गाँव के भला होइ जाए? अब तुहें 10-5 हजार रुपया फालतू के मिले लागी, तब तुही कहाँ सोचबो कि गाँव के विकास होए? हाँ, सही कहत हो लटकू भैया। काहे का देश के विकास होई और काहे के प्रधान हटिहैं? इनके तो सात पीढ़ी प्रधानी खिए यह मेर के। नहीं नहीं काका, बुरा न मानो, जौन हम कहित है का सोचो। जैसे आवास पास भा है तमाम जने के, जेकरे पहलन से पक्का मकान बा, तेकर सबके आवास पास हो चुका है। सब अपन 20 हजार प्रधान का दिहिन, और बाकी जवन रुपया पैसा पाइन, ओमहन 10-5 हजार रुपया यहाँ वहाँ सबका खवाए के, और बाकी हजम कई गए। अब घर पहले से बना है, अधिकारी आवत है, रिपोर्ट लाग जात है, चला जात है। सब स्वार्थी है काका, केहू का देश से मतलब नाई है। ये सब खाली आदर्श के बात है, जौन लिखा पढ़े में सुंदर लागत है देखे में, ओका सब पढ़त है। बाकी केहू कुछ न करे चाहत है, न केहू का देश से मतलब है, न गाँव से मतलब है, न कौनो चीज से मतलब है। सबका मतलब है खाली लक्ष्मी से। वह आवे चाही, चाहे जवनी मेर के आवे सारे कहिया। इनका का हमारा आँख खुल गए अब की बार, न कह दाई में खुल गए, अब न मुनब कब्बो हम। ना लटकू, तोहार तो खुलिन गए बा, जैसे तू मार खायो, रात भर मारा गयो बान्हि के, तो तोहार खुलत तो लाजमी है। लेकिन बाकी गँउवा वालन के अँखिया कैसे खोला जाए हो? यह मेर तो सार पूरा ग्राम सभा लूट के खाए ली। देखते ना, सलिया, हर सलिया 10-5 बीघा खेत लिखावत है, इंटर कॉलेज बनवाई, सब डिग्री कॉलेज बनवावे जात है, चरपहिया गाड़ी चार चार ठो राखे है, घर देखो हवेली बनवाए है सार। यही प्रधानिया कुल पब्लिक के तो रुपया होए, तब आखिर ओकरे ऊपर रोक लगाइब जरूरी है भैया। कौनो न कौनो जतन कइके ओका रोके परी। नहीं सुनाए पड़त है कि अब की प्रधानी छोड़ विधायकी लड़े जात बा उ। जब विधायक उधायक होइगा तब ओकरे किनारे न लाग मिली। अबहीं प्रधान है, कौनो मेर कइके ओपहर लगाम लगावा जाए हमरे सब। नाई काका, नाई संभव है, बहुत ऊंच पहुंच बनाए लइ गए बा सारू। ओकर उठना बैठना देखत हौ, जतना घाख नेता हैं, उन्हीं के साथे ओकर उठना बैठना है। वैसे निपटा पार पाई बहुत बड़ी बात है। अब हम तो खाए भरे पाइन गए हन काका। अब जब 6 महीना हम हरदी दूध पी तो भले हमार देह सोझाए, हमरे बस का नाई है काका। अब देखा, कुछ गलत किहन ना हम, या कब न कहूँ बलात्कार में हमार नाव, न कौनो लड़कन के साथे कौनो बदतमीजी किहन। अब जौन हरिजन दलित हैं, न सबका तो हम बिगहन दूर रहित है इनसे। बताओ, हमार गलती का रही? तब वो पुलिस मार के देहिया तूर दिस, तोहरे सब मिल गए तो मानो छोड़ा ला, मैं तो मरिन गए होइत हम। ना, ना, यह मेर तो ना ठिकाई लटकू। जैसा तू हमें सबका सारी जानकारी दे तो दिहो है पढ़े पर, तब अब अभी हमारे सबका जिम्मेदारी है कि ओका सारे सबक सिखावा जाए। काका, हमरे दिमाग में कुछ प्लानिंग चल रहा है, तब तक पहर चर्चा कीन जाए और बुलाओ का सारे भिन्नही। भिन्नही बुलाओ, देखी कितना बड़ा तुर्रम खान है वह। गहावन के पहुँच जहाँ गजोधर पांड़े नहीं पहुँच सकते, बुलाओ सारे कहिया। हाँ पांड़े जी, तू अगर चाहो तो भले वैसे मोर्चा ले सकत हो, बाकी पूरे गांव में केहू है नहीं जो ओकर मुकाबला कर पावे। चाहे तोहरे पास धनव है पर्याप्त, पहुँचो पकड़ है ऊंच ऊंच लोगन से, तब तू अगर आगे आई जाबो तब भले ओकर कुछ है पावे, ना हमरे बस के तो नहीं है भैया। काका, बदलू प्रधान का सबक सिखावे का यक्कै तरीका है। हमरे दो तीन चार जने कुछ बंजारा झगड़ा कर लीन जाए गाँव का। अब ओका खट्टी पंचायत बुलाओ, ओमहन प्रधान का लियो बुलाए, ओकरे बाद हम देख लेब काव करे का, कस करे का, है ना? खाली तू बुलावे के इंतजाम करो कि प्रधान मौका वारदात पर पहुँच जाए। हाँ तो ठीक है पांड़े जी, तू अपन हरबा हथियार तैयार रखो, भिन्नही बदलू प्रधान का बुलावे की जिम्मेदारी हमार है। हाँ, कहो पांड़े बाबू, लटकू, का कहत लटकू, बहरवा आए के बोलब नास भनई के, बहरवा चलाओ ना, मार लाठी तो आन्हर कह दे बब्बा। का कहत हो पांड़े बाबू? काव कहित है, मने तोहरे नाई समझ में आवत काव कहित है? तोहरे ऊपर मनई कुआपी है कि दैवै सोझे कुआप कइ दिहिन नास भय, आय? ई खूंटा काहे गाड़ दिहो लाय के 3 हाथ के? अब उहो हमरे मोहारे के लंग गाड़ दिहो है। इज्जत से ई खूंटा उखाड़ लिहो लटकू, नाई तो यही खूंटा में बांध के तोहे हम अधमरा करे भरे मारब, का बताई देइत है। नाई, नाई पांड़े बाबू, ई खूंटा तो ना उखड़ पाई, जौन तोहार मन कहे तवन तू कइ डारो। असल में ई खूंटा बहुत शुभ साइत में गाड़ा गया है, हमरे घर के बाएं लंग कोने पर हमरे पंडित जी बताइन है का गाड़े खातिर। देखते हो बहिन, मरे से बचन है, तब जब हम जिहलिया गयन रहा तो हमरे मलकिन गए रही गोली पंडित के लगे, तो वही गोली पंडित बताइन है कि अपने घर के बहिरे बाएं तरफ एक ठो मोट के बबुर के खूंटा लाए गाड़ दियो, तबै तोहरे मालिक बच पइहैं, नाहीं तो वही जेलिए मरि जइहैं। यही नाते उ खूंटा गड़ा है। उ खूंटा नाई हुए पांड़े बाबू, हमार जीव के वरदान हुए। उ झूर पियड़ कहाँ कहाँ हेरिन हमरे मलकिन जाए के, तब तो बबुर के पियड़ मिल पाए है। अब एतना मुश्किल मुसीबत से वो लइके आई है, अब वही खूंटवे के नाते हम बच पाएन है पांड़े बाबू। यही खूंटा तो ना उखड़ पाई, तोहार जौन मन कहे तवन तू कइ लियो। हम अपने भुइमा गाड़े बाटेन, ठीक है, को तोहरे मोहारे पे नाई गाड़े हन। मने करे सारे कम कर दलिद्दर, तो जहाँ एक खूंटवा गाड़िस है तवन जब कौनो जनावर महन बंधबे तो घूम के जाई हमरे जमीनिया मुँह हगी। हाँ? ई कहाँ के बुद्धिमानी तू लगायो है सार? जब तुहें खूंटा खूंटी गाड़े के रहा तो वह हिसाब से गाड़े के रहा कि जब महन जनावर बांधा जाए तो हमरे भुइमा न जाए के गोबर करे। जाने कि ना जाने? एका तू गाड़ो चाहे जौन मन कहे तवन करो, लेकिन यह दर से कम से कम 3 हाथ अंदर लाए के गाड़ो बस। 3 हाथ तो बहुत ज्यादा कह दिहो तू पांड़े बाबू, उ खूंटवा 3 सूत नाई हिलाइब हम। और तोहरे जब ढेर जांगर हुए, बहुत अपने आप का जंगरइत मानत हुआ, ढेर दूध पिए हुआ, असिल में अपने बाप के हुआ, तो खूंटवा छुई के देखाओ, अब्बे मार दी यहीं छीछा लेदर होइ जाओ तू। आए है हमरे मुहारे चढ़ के हमें दलिद्र वलिद्र बनावे आए। चलिए है बड़के बाणासुर बना घूमत है। तोहार दिन नाई खाते लटकू, अपने मेहनत मजूरी के कमाए के तब खात है, समझो नाई समझो। अब चला जाओ यहाँ से, यहीं भल मनसाहत है, नाई पांड़े जी यक्कहु इज्जत पर आबरू धै उठा के राखी है, नाई तोहार लटकू आज। हमने सही तू मन बनाए चुका हो कि खूंटा यहाँ से नाई उखरी, तो अबहीं पुलिस तुहें कम मारिस होई। अब की जब तू गजोधर पांड़े से बाझे हो ना, अब की हथवा गोड़वा तोहार दुनो तुरवाए के और तुहें 10-5 साल जो जिहलिया में न राखिन पांड़े तो कुछ करबे न किहिन। इहे कह के देख लियो तू अब। ओकरे बाद जब तू जिहल जाबो तो खाली खूंटवे नाई, तोहार घरा दुआरवा, पेड़ पालो, भैंस गोरू कुल उखाड़ देब यहाँ से। गाँव से तुहें उजाड़ के तो दम लेहैं पांड़े। ऐसा कैसे तू उजाड़ देबो केहू को पांड़े? मने देश में तोहार राज चलत है, संविधान का राज है, जहाँ सब बराबर है। इज्जत से वतना ही बोले जितना बर्दाश्त हो जाए, फालतू बात कही ना केहू पांड़े जी, नहीं ठिकाई ना एक्को। हमार नाम है बदलू प्रधान, हम ठाढ़ है ठाढ़ बदल जा रहा। मने तू बौराए औराए तो नाई गए हो बदलू प्रधान, हाँ? अकिल बुद्धि तोहार कुछ काम करते कि कुल उजहि गए है। मैं देखा तो सार लाए हमरे मोहरो लंगिया खूंटा गाड़ दे है इतना मोट के। अब ई सारे महन जब कोनो जानवर बान्ही, तब घूम के जाई हमरे मोहरवा पर यहाँ गोबर करी कि ना करी? एका कुल नाई तोरे समझ में आवत है? ई खूंटवा देखा सार अँखिया चिरुअर के तू, हाँ, आओ यहाँ देखो। तो खूंटा वो अपने भुइमा गाड़े बाटे, एमहन तुहें का समस्या है, हैं? ई खूंटवा देखो साफ है, साफ इनके मोहरवा अब गड़ा बाय। देखो पेड़वा से सोझाई इनके भुइँ है, और अपने मोहरे चाहे केहू खूंटा गाड़े, चाहे खूंटी गाड़े, वैसे तुहें का दिक्कत है? मने इतना छोट के बात तोरे दिमाग में नाई घुसरत है कहो प्रधान, कि जब यह खूंटा में या कौनो लायक पशु बन्हिहैं तब घूम के हमरे मोहरे जाए गोबर करी। ई कौनो तरीका होत है? हाँ, तू आयो है बड़के अकिलमंद बना, तू ही एक ठो प्रधान भयो, बाकी दुनिया में केहू प्रधान थोड़ा बा। बड़ा लाओ 10 मनई इलाका के, केहू जो हमें गलत साबित कर दिए तो जौन कहो तौन हट जाई हम। हाँ, तो दुनिया के बताए लाओ, खूंटा जहाँ गड़ा है वहीं रही, यक्कौ सूत हीली नाई पांड़े जी। जवन कहे तवन साफ, यका हमार फैसला हुए। अब नहीं तोहरे ढेर जब जांगर होई गए हो तो तू उखाड़ के देखाओ, का हमहू तो देखी कैसे उखाड़ा तो तू। तो तू नाई उखाड़े देबो कहो, तो हमहू तो देखी कैसे नाई उखाड़े दिया था तू। अरे दादा, ई का केस सारे तई, ई का केस पड़वा? उठा ले, उठा ले, बहुत तड़बंगिया आवाज का है। उठा ले सारे, उठा ले, नहीं मर जाबा, प्राण निकल जाई हमार, हे पांड़े। अरे ऐसे हम उठा ले, नहीं तब का बताई देत है, तू है हम उछन्न करके तब मानब। अब गठा है लटकू, अब लाठी ले आओ। ते का नहीं पहले 20-25 लाठी मार के इनके सार के साथ ही प्रधानी झाड़ के नीचे कई दे, ओकरे बाद तब देखत कितना बड़ा बाणासुर है सार। अब ते का लटकू, अब अरे तो जांगर लगाओ नास भे का खड़ा ताकत है टका टका तू। अब तो जांगर लगाओ, खूंटवा पूरा हल जाए इनके सार के अंदर। जान लगा के। अरे, अरे, रुक जा, रुक जा पड़वा, रुक जा, काहे परान लइ लेबे है हमार सारे? तोर का दुश्मनी है हमसे? रुक जा भैया, काहे जबरदस्ती किया है ऐसे? थोड़ा और लगा तो, थोड़ा और दुइ लात मार पिछवा से, जौने एकदम से अड़स जाए सार के, पड़ा रहे यहीं ये चार छह रोज। अरे अब रहा दियो पांड़े, नहीं मरि जाई सारू। खूंटवा बहुत ढेर गरार है और तमाम गांठ है। आखिर ऐसा निकर हो तो परी, मार डरबो सात तब 302 में जाबो तू, जानो? रुका रहा, अब रहा दियो, अब रहा दियो। नहीं, नहीं काका, रोकउ ना, यानी कि जात खात से पुलिस कम से कम 500 लाठी हमें मारिस है। रात भर हम हैरान गदहा अस चिल्लानेन है वही जेहल के अंदर। उ कुल कसक अबहीं पूरी नाई भई, अबहीं एकरे ऊपर से हमें कम से कम 150 लाठी मारब सार का पहिले। ओकरे बाद तो चाहे हमार फांसी होइ जाए, हमें कुल मंजूर है काका। तू बोलो ना, खाली ठाड़ रहा बस। आज ही तो ये फंदा में आए हैं। जितना हरामखोरी पिछले 15 साल में ग्राम सभा के साथ कीन, आज सब झरिहाए के तब मनिहैं लटकू, चाहे प्राण चला जाए सारे का। अरे तब लटकू हम मरब नाई, ना, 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 इतना आसान नाई है बदलू प्रधान के परान निकर जाब। हम यहाँ से जिंदा बचब भर जरूर। अब जब बचि गयन, अरे तब तुहें हम ठाढ़े न लील लिहन ना, तब कुछ न किहन अपने जिंदगी में हियाँ हम। अरे दादा हो, ए हमार माई, कौनी मेर हमें यहाँ से निकरवाए लो पेलई काका। आखिर तुहें सबका तो हम सारी जिंदगी कुछ नाई कहन है, काहे हमें मार डरबे हो तोहरे सब मिलि के, बचाए लियो हमार जियरा। ना, ना बदलू प्रधान, अब तू 4-6 घंटा हमन नीक के अड़सा रहा, जौने जब यहाँ से उठाओ तू, तो पूरी जिंदगी जय दाईं तू दिशा मैदान खातिर जाओ, तय दाईं हमरे चार जने के शकल तोहरे जरूर याद आइ जाए एक आध दफा। अब तू पूरे गाँव भरे कलहरे हो ना, तो अब तका 4-6 घंटा एकर आनंद लइ लियो। ओकरे बाद डॉक्टर वाक्टर बुलाए के नीक के चीर फाड़ के तब तुहें ऐसे उठवावा जाई, समझ गयो ना? नाहीं, नाहीं काका, अबहीं एकरे ऊपर से कम से कम 50 लाठी मारब। जितना गाँव भरे धन खाए खाए मोटान है, इनका सारी मोटाई आज झरिहा लेब, ओकरे बाद छूटे छाटे कौनो एमहन फैसला करा जाई। प्रधान जी छूटे कि नाहीं छूटे, कैसे छूटे, ई कुल कहानी जाने खातिर अगला वीडियो जरूर देखो। और अबहीं तक का कहानी अगर नीक लाग होए तो वीडियो का लाइक करो, ए पर कमेंट करो, शेयर करो। और हाँ भैया, चैनल सब्सक्राइब करके घंटी वाली बटन जरूर दबाए दीन करो, जैसे जब अगली कहानी आवे तब फट दे तोहरे लगे पहुँचे और हमार तोहार थोड़ा बॉन्डिंग और मजबूत होइ जाए। समझ गयो ना? अब चलिए, तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो, फिर मिला जाए अगले भाग में।